हो? गोहूँ पछोरी था। का बात? गोहूँ पछोरी थे? तब। ई बात तोहरी ना पछोरा जात है? जसमा दीदी एक बार बेकार सामान पछोरे, तो काम करी, कोई देख लिया कितना हम आई थे, तुम्हें पछोरे बताई था। तो इतना बात कहीं ना। ये कहीं हल जो कहे तो इतना कौन चीज है, जो कहे, जो हमारे नहीं बेकार सामान। अरे जौन सहूर ना रहा, ओका मने केकरा जाए तेल लगावे 12 घंटे। ओका पूछ लिया कि हाँ, कैसे पछोरे जाला, बताई। यस पछोरे के चाही, तो ही ना, ना, बस पछोरे के चाही। तो केकरा जाए 4 घंटा सिफारिश उठावे। सिफारिश ना, जैसे जौन चीज ना आवे, केहू से पूछ लिया करा, ऐसे पछोरे के चाही। अच्छा लगा, ऐसे, बंद रात का करी। ऐसे, ऐसे पूछ ले, ऐसे हलुआ लिए चाही, ऐसे, ऐसे जौन एमा पूरा उरा ना, ना, तो का करी, के जाई? तो उहे तो कही था, तू बैलरिन तो हऊ एकदम। का करी, हमार बैलरिन में बैलर के और पछोरे चाही, ऐसे पछोरे। तो जल्दी पछोरा, दुइया ठा, थोड़ा बा हमका भाई कपड़ा पड़ा धोवे के बा। धई दी, अब सिबेरवा से का करते हो? रहन ना गेलन दवाई लावे। तू सिबेरे से अभी तक दवाई लावत हो? का करी, हमरा दो तीन जगह छहाए लागेन, का करी, मर जाई, कहाँ तो से? दवाई आने गए, दो तीन जगह छहाए लागेन, ले ऐसे, हाँ, उतैली करे के चाही सब, ले घर ऐसे। ओहि में उतैली सब करे के चाही। एकदम सही बात भाई, जैसे जौन सब कहत बैलर हो, एकदम वैसे बैलर ही नहीं है, लाओ। चलो, हमार बैलर नहीं दी, चलिए, फिर पछोरा जल्दी। उनका देखत है, भैया बताओ तो है, हमें घबराता है। अगले कितना गोहम 5 मिनट ना लागत है जाने, देखत है, हम ये या करिया, करिया का सब बीन के फेंकत हो ना। फेंकी तो है नहीं जाना। वैसे धई दिए थे। नहीं जाना, बात बस फेंकी। देखत है, अंदर में जाने की, हाँ। ये हमारा ऐसे करे के चाही। अब तोरी ना, तोरी ना एक ना करे के चाही, जब भेज करे थी, ऐसे, ऐसे, ऐसे। का करी? एक ना करे के चाही। उतैली करे के चाही। उतैली करे के चाही। ऐसे हाली हाल फटक, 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 चरखा मेहररुअन काना तो जैसे एकदम बिलिल्ली भई रहत है वैसे। बस पछोरे के चाही। हमका बोला, ये तू लगाई, बोला कि बोरा गोहूँ पछोर दी। बोरा तो है ना, तबे थोड़ा रात हो गया, अरे तो तू दोपहरिया में जाबू, तो का करी? तो सोत वोत बनाई। तोरे तो दोपहरिया में सब काम बा जाता है। का करी? बनाना तो अब यही है। जुड़ावे में वो लेके सोई है, दोपहरिया में ऊ करत ही तो का करी? काम। आ इनाज जैसे मारे जुड़ावे में सब काम तो का करी? वो लेके सोई। पछोरा देखी कैसे पछोरा तू, पछोरा बैठ के पछोराई देखे भैया से। मन के देखो कैसे पछोरा तू। हमार हाथ बहन दौरान है, इनका हम सिखाओ, सिखाओ तो एकदम एकदम परेशान हो गए हो तो रहा जाए, हमको सब कुछ है तो ना आ जाए। अरे, ये तो कहा कि देवरान जेठान मनाए पटरी, इनका के लिए बतावत है। अब कहा थी रहा दिया। बतावत हो, काहे कहा से अपन गल रही तो आई हो। और का? हमार गल ये निकाल दिए थे भैया। काहे मारा तू? आजकल के जमाना में बुराई ना है ना। जेकरे साथे अच्छा करबा, उहे कानून के अपन गर्ज रही, हमारे गर्ज निहारत है। हट। हम जाई थे अपने घरे। तू अपन ये जान ले, हाँ, पछुआ तो देखी तो, अरे, बैलारा वैसिया के गर्दवा करा, हमरे वरिया गर्दवा ना पछुआ। देखा, जो ये गदहरा बैठे के देखा, ना, वही गदहरा हुआ, उनके ऊपर ना पछुआ, हम वही हमारे ऊपर पछुआ नहीं है। तो ना, ना। गदहरा देखा, कहाँ पकड़े खा है? ना, अब गदहरा के ऊपर देखा, क्यों गदहरा है? जैसे तू बैला, वैसे तोहर गदहरियो बैला। यही आगे पछुआ नहीं, आगे बैठी बा। तो का करी? कही तो हाँ, नहीं तो कहते कि हाँ, तो ना बढ़ गया, तो का करी? तुमका समझौबे बेकार बात है। वाह, वैसे ना देखत है, वाह, वैसे नहीं करत बा। तुमका के बोलावे कि क्या हम समझाओ? तो वही देखे हमारे ना रहा है। तो कहा कुछ कहावत ना कि इनके तो हमें समझाओ। तो भक्तू जा, आज के बाद ना आई। ना आयो, तुमका के इनका देखा, इनका समझावत है, एक आदमी के तुमका बोलाओ की जिसी। अब तोरे क्या कहियो में दिखाए तो। ना, जा। जाई है। जा। तो वो बांधी है। एक बार ऐसे ऊपर ही गवा।